सबसे बहिनी, एक लड़िका ना संभरती। हम चार चार ठो, पाँच पाँच ठो संभारी था 1.5 साल से। का बताई हमारी बहिनी लोग, भैया लोग, जियरा चार दिन आई लड़िके। हाँ, छोटी रही तब नीक रहा, दूध का बोतल पकड़ाई दिया, पी का सूती जाती रहे, लेकिन ये अब ये तना नरे चिल्लाते हैं, तना चिल्लाते हैं कि का बताई। ए हमारी बहिनी लोग, भैया लोग, अब हमरे समझ आवत है पहिले कैसे लड़िकवन का हम झेल लेती रहन। पहिले हम रहन नैहरे, त नैहरे एक एक लड़िकन का हमार भौजाई, हमारी माई, हमार दादा उठाई लेती रहे, बहिन खिलावे चाहे ना खिलावे, हमारी पीछा छूटा रहती रहा। लेकिन ये हमारी नंद पड़ी बाटी वही बेटहना का पीछे, चक्करी मा, प्यारी मा, दीवानी भा बाटी दीवानी। अतीजा भतीजा से ना कौनो मतलब ओका नाहीं बाटे, आ ना ही घर का काम से। ई बुढ़िया हमारी चौवे चांगल देखती रह जाती, ना लड़िका बहकावती, ना खाब बनावती। कुली अकेले जो हम ही करब त का हुई, का? ऐसन ऐसन दिन ना देखावती हम ऊपर वाले, अब हम बताई का वापिस अब कर। मम्मी! हे आगी लागा आगी, तोहरे लोग मम्मी का कहे लागी बाटा, जैसे लागत ही बाटा नी रहे तोहरा ही लोग लड़िका है लड़िका। अरे गौवा में और लड़िका है, कुल महतारी बाप निका निका पालत पोसत है, लेकिन हम अकेला पाँच पाँच लड़िका पाली और खाबो बनाई। एक ठो जौन हमरे है मनसेधू, वहाँ तो चला गया कमाया मुंबई बम्बई। हाँ बहिनी, वही बम्बई का है, कमात है बम्बई, लेकिन लड़िकवे, लड़िकवे हम्मा यही परेशानी करत है ना, अगुवाई दिहा है एकदम। हाँ? बिट्टी, या बिट्टी, कहाँ बाटी हो? हे आवा, हे लाई लिया बाबू, खेलाई लिया दादा, तुहू हायू। एकदम परेशानी कई का बहाई दिया हायू। अरे तोहरे भैया कुल लागे, नहीं के बेटहना ढूंढ ढूंढ का बियाह कराई दिया है, तो मर्दी लगाई दिया, नहीं तो। अरे जब तक तोहर गौना नहीं होई ना, तब तक मारी के हमन का रौना रौना चालू रही, हाँ नहीं तो। हो, हमें हो गया है विशाल से प्यार, हम क्या करें? अब आप ही बताओ भौजी, हम क्या करें? ये भौजी, सरपंच के बेटउआ जानत हिया, सरपंच के बेटउआ के, उ त बेकार ही करी के हमें धोखा दीस, लेकिन भौजी हम कह दी थी 100%, हम 100% तुम्हें यकीन दिलाई था भौजी, विशाल हमें धोखा नाहीं दी है। ये हमारी भौजी लड़िका पड़िका तू ही समारव, विशाल कहे हैं आज हमें बिरयानी खाए खाए, तब भौजी जाइत बाटा हम बिरयानी बनावे, बिरयानी। अनीक का बिरयानी बनाई कवन ना खवाई दी, अब उ और हम चपटी जाई हैं। ये भौजी, भैया वैसे ही हमार बियाह नहीं ढूंढत हैं, तो भौजी हाँ, ये हमार विशाल में का बुराई बाटा, तू देखियो नहीं है ध्यान से। अभी एक से बात लगाया ना माई बाबू से या भैया से, नहीं तो का पता लागे हमार बियाह ना कराए। हाँ, कहूँ दूसरे जगह ही देख दिए, या कर पिया करिए उड़ा बेउड़ा से। विशाल में का कमी है, हंसा में है, ये विशाल कौनो नशा पानी नहीं करते हैं। कबो कबो हमरे इतना रिस लागत है तोहरे ऊपर। अरे जब से हम यहाँ आए हैं, जब से हमरे लड़िकवे यहाँ आए हैं, हमरे लड़िकवन का देखभाल करे के बजाय तू लड़िकन का पीछे पगलानी हो। केतना तू बॉयफ्रेंड चेंज कर ढारी, केतना? तू एक बात बतावा बहिनी, लड़किया हो ना बिटिहनिया, हाँ? धंधा वाली बनी गई हो का? 172 हम नाहीं लगा फंसाई दिया तुम्हें, बल्कि वह बेटहनवन का जवनन का तू पिछवा करती बाटी हो, वनहन के माई दादा आया है, तोहरे माई का बाबू का अच्छा खब सुनावती हैं, बेइज्जत कई के रख ढारी वह हम्मे अपने भाई का पूरे गाँवे में, माई बाप का तो एक इज्जत ही ना करत गँउवा वाले। कबो सोचे बाटू, सोचे बाटू कबो कि चारि मनई कहिया का, चारि मनई थू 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 करिया मुँह पर जानियो। मने अतीजा भतीजा खेलावे के चाही, भतीजी रोवती रहती है, भतीजा छटपटाती है, बुआ उठाई ले गोदिया में, लेकिन ई बुआ बेटानन के पीछे दौड़ती है। ई बुआ हुए बुआ, देख ले हमार लाला ना रोवा, ना रोवा, लो, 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 हमार लाला ना रोवा, हमार बाबू ना रोवा। देखा तार बुआ हुआ मेरे का यही बच्चा रोए का का मिली? कुछ नहीं मिली रोवे रोवे। ये हमारी बहिनी ना रोवा। देखा हमार भांजी, हम तुझसे कही थी है ना, ए हमार भांजी, हमार भांजा, चाहे जे हो तू, आ हमरे चारा पांचा भांजी भांजा से हम या कही थी बाटा है, भतीजी भतीजा से, कि तोहारी बुआ फुफ्फा तोहरे लोगन खातिर ढूंढ ली है, विशाल तोहारी बनिया फुफ्फा, बियाह करत तो नहीं से, हाँ, बियाह रचाई हम नहीं से, देख लिया है हमार भौजाई, तू ही करबू हमारी गवना, देबू ओढ़ना बिछावना। ये हमार भौजी, अब 172 अपने माई दादा की है ना बताई दी हो, नहीं तोहार भौजाई तो और जीव खाई लेती है। भौजी हो, वैसे एक बात कही, तोहारी जवन भावा बाटा छोटका, उहा कुछ कम नहीं बाटा है। अगर वकर नंबरवा हमें दे देबू ना भौजी, तो फिर जान जाए हमार भौजी, जान हम विशाल का पीछा छोड़ दिया बा, बियाह तोहरे भाई से हम कई लिया बा। बस बिट्टी बस, अब हम एक शब्द आगे नाहीं सुना चाहित बाटे। 32 जगह मुँह तू मारा, 36 जगह तू अफेयर चलावा, 72 मनई के अपने पीछा घुमावा, और तू कहती बाटे अपने बाबा का नंबर दे दी हम? हाँ? इतना इतना तोहर करतूत देखे के बाद तू अपन भौजाई बनइबे? मने हमारे भावा का किस्मत इतना खराब बाटे, तोहरा जतन बिटिनी ओकरे नसीबिया में बाटी का? कौना कीमत पर अपने भावा तोहार बियाह ना करवाइबा, हाँ? नहीं त चाहे तोहार माई दादा नाक रगड़ाए आँख हमरे गोड़न गिरी कहे, चाहे तू नाक रगड़ाओ। हमरे में का बुराई बाटे, जौन मारी का हमरे पे इल्जाम लगावत है? बाजी बरवा हमार लंबा बाटा, गोरारा हम बाटे, हथवा गोड़े हमार सही सलामती बाटे, हमहू लंबी हैं, लंबी। हाँ, नहीं तो, ए हमार बाजी, और त और कौनो ऐबवा नहीं बाटे हमरे अम्मा, कि तू हमरे में 32 मेर का ऐब निकारती है, बुराई बतावत। आ जवानी में सबसे भूल चूक होती है, सबसे गलती होती बाटे। का तोहरे पीछे 32 बेटाने नहीं घूमती रहे, हमरे पीछे जा घूमती है? भौजी हो, तू 16 बेटाने पीछे घुमावती रही हो, भले करिया बाटी। अब भौजी तोहरो हम सुन लिए ना, तू हमारो सुन लियो। अपने भावा से त बियाह हमार करावे से रहियो, नंबर त दिए से रहियो। त भौजी जाइत बाटे हम विशाल के लिए बिरयानी बनावे। अब बिरयानी हम बनाए को ना ले जाके दे जाबा टिफिनी में। ए भौजी, माई बाप के पता नहीं लागे चाहिए हमरे। अगर हमरे पापा के पता लागा, त जानी जाई जानी। तोहार हम ऐसन हसरिया कई देबै ना कि हमार भावा तुहे घरा से धक्का मार के पैलाई थी, धक्का मार के। हाँ, नहीं। जा तू गु गोबर खोदे ढारौ, नकुना न हुए त गु खाई लेबू तू। हम मने तुहे का से का समझे रहन, लेकिन तू यतनी बच्चालनी बाटी, हमें यकीन ही नहीं होती बाटे। ए नंदऊ, कान खोल के सुन लिया हमारी बात, चाहे तू 32 जगह मुँह मारो, आ चाहे 400 जगह। हम नाई बोलबे, हजारन लड़कन का तू पटावा, लेकिन हमरे भरवा का खरखयाली लायो ना अपने दिमाग में, नहीं तोहरा दिमाग का हम भरता बनाई देबा भरता। हाँ, नहीं त बड़ी बच्चलन नंदी बाटी हमारी। नाई जिए दिहा, नाई जिए दिहा, घर का मनई, ए हमारे भौजाई लोग, तोहरे लोगन का बड़ी याद आवती है। नाई चुपानी लिया, भल भला आती हो तो नरिया, हाँ? आंसू है आंसू तोहरे लोगन का कि पानी बहावती हो, मगरमच्छ का आंसू। दहिजरू के पूत लोग, तीन जने के नहुआ नहुआ बैठाई देना, एक जने कहूँ भाग गए हैं, आ तोहरे दोनों जने ना खड़ा करती हो, नौटंकी करती हो, हैं? नहाई लेबा तो तोहरे नीक रही कि हमारे? ए मम्मी, मम्मी हाँ, नहवाइए खता बघाम निकली तब नहवाया, सुबेरवा सुबेरवा काहे नहवावती मम्मी? हाँ मम्मी, कहत तो बाटा सही है। भैया, काहे हमन का सुबेरवा सुबेरवा नहवावत है मम्मी? ए मम्मी, तू जान नहीं कि हमन का ठंडी लग जाए या हमन का कुछ होई जाए? ये के नाता पैदा के आयु कैसा मार दिया जाड़ी में हमन का मारे। तनिका नहीं किहू तू आज तक का हमन का दुलार। हर वक्त, हर वक्त खाली मामी लोगन से बाजत है, मामी लोगन के लड़िकन का देखा कतनिया सुखी रहत है। दुख हमरा ही का नसीबिया में काहे लिखा है मम्मी? आहा, मामी का हाथ देखा गुन गावत है दिनौ राती। मामी, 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 तोहरे लोगन का मुँह से मामी का नाम सुन के हमार खून खौल उठत है। हमारी रोंगटा भर जरी जाती बाटे। अब हमारा रोंगवा अउरी नजारा बेटा, हमारी आत्मा तोहरे लोगन का कहती है, छेछा दबाई थी। रुहिया भरी हमारी ना गिनगिनानी रहती है। तब मामी, मामी फिर से कहबा त छेछा तोहरे लोगन का जरूर हम दबाई थी। पैदा हम के 9 महीना कोखी में हम रखेन। दहिजरू के पूत लोगन खरती केतना दर्द हम उठायनी। आ इनके लोग हर वखत मामी के गुन गावत रहती हैं बहिनी, हर वखत। ओ मोटकी में का है, ललकी में का, दखिनाई में का, गुगुट्टाही में का है, दहिजरू के पूत लोग। काश, काश हमारी मम्मी होती बड़की मामी या छोटकिया मामी, तीनों जनी बहुत नीक है, अपने लड़कन का बड़े दुलार से पालती हैं। आ तू, तोरे लगे मम्मी दुलारी नाम का चीज ही नहीं है। आज तक कौनो लड़कन का अपना जा प्यार से बोलाया हो, हमेशा नेटहवा पटहवा कहती हो। का करे पैदा किया है हमन का? हमरा कहा रहन का? तोहरी गोड़ लग के रहन के हमन का पैदा करो? अपना तो पैदा किया है। दहिजरू के पूती नहीं त मुँह पौनू, मुझौसू, किया पर तोरिया। हाय देखा बहिनी, हाय देखा। अरे बाप रे बाप, ऐसन औलादन का हम पैदा किया है, जौन आजस ना सुकरे हैं, आजस ना सुकरे करत हैं दादा, बड़ा होई का पता नहीं का करिहैं, बुढ़ापा की लाठी बनिहैं लाठी। अरे दादा, एन्हन का लठिया आजस घुनी गए। हाँ? ए भौजाई, तोहरा ही कारण होती बाटे, तोहरा ही कारण। अब लड़कवन पदवा से कह दे अबू, हाँ? हमारी भतीजा में कौनो गलती नाई है भौजी, गलती नाई है। ये नहीं त तू ढंग का माई नहीं बनी पायू, तबे लड़िकवा ऐसे बाटे। ढंग का माई बनी होती ना, त आज का लड़िकवा ऐसे करता नहीं तोहरे साथ हम। अरे माता रे, अरे माँ दादा, ए राम, आई देखा दादा, आई देखा ठंडा ठंडा पानी कस नहवावत है दादा, तनिका के डर नहीं। नाई बाटइ, आय? ई मन बड़इया कुली लड़कवन का संगरिया निकारती बाटी, ज्यादा नहीं मन बड़ी बाटी ना, ओतना का हम बताई अब बहिनी पुष्पा, का बताई तोर भौजाई ना, हमन का जियरा जारी है, संगरिया में लड़का परवरिश नाई निक्का करती बाटी, खाली पैदा करे मरतई बाटइ, नहीं त पाले पोसे थोड़ी ना मरतई बाटइ। ए जरा कहत बाटा ना जीजी, एक लोटा पानी अहू के ऊपर आकु रही। ए नहीं त, तब पता चला या का कि सुबेरे सुबेरे जब लड़कन का नहवावत या नहीं का जाड़ी लागत होई। या चंपा कलिया, चंपा कलिया रे, तोरही नात्या अनहरे हमरन का गलती समझती हैं, भयवन का कुलिन का गलती समझती हैं। कम से कम त्या नीक रहबिया, त अनहरे हमन का त नीक नीक समझी हैं। काया न गति से काम करते हो या काया? ए भौजी, ए भौजी, कनन तोहरे खूटा तूरा बाटे? लड़िकवन के काहे तू सतावती बाटिउ? पहले एक बात बताई दे, कहूँ तोहर चक्कर ओक्कर त नहीं दूसरा चलती बाटे, लड़िकवन के मरबे आयु, अब भगबे आयु ओकरे संगरिया। ऐसन बात होला त भागी जाओ, भागी, अबहिना भागी जाओ। लड़िकन का पाले के लिए उन्हन का दादी बाबा जिंदा है या बहिनी, पाली है, ओकर बुआ जिंदा है, बाप जिंदा है। ए मामी, ए मामी, मामी, हमार बुआ, बचाई ला, बचाई ला, ई डाइन है मम्मी, वही चुड़ैल हुआ, चुड़ैल। ए राक्षसनिया हमन का मार दे। ए मामी, ठंडी लागत है, मामी, मामी, ठंडी लागत है। मामी मामा गए घास उखाड़े, जाना, बड़े मामी मामा वाले भाई बाटे आओ। अपने मामी मामा तो लायक होते ना त कहे। ए, नहीं त। ए मम्मी, अब तोरे ऊपर है ठंडल का पनिया पड़े त पता चला। अबहिन जाड़ी खतम ही नहीं भा बाटइ जानी। या मम्मी, मम्मी, राम खा हमरे पता नहीं के भट्टा रासी खाता रासी। हमरे अबहिन बच्चा है, झेला का उमर ना है त ना ठंडी पानी, तनी भर गरमाया होती, धिकाया होती पनिया, त काया। लेकिन नाही, तुम्हारे अच्छा हाथ तनी का मुँह हमारा नहीं बाटा लड़िकवन का। राम जाई बेटी ही नहीं, अतनी खतरनाक है, का बताई हमें। नहीं त ई मेहरारू न जीजी, हमन का बर्बाद कई का मानी, संगरिया में अपना डूबी, अपने लड़िकवन का डुबाई दी। मने कवने वजह से केहू के फायदा देखे चाही नहीं, ई खाली आपन खाए पिए के फायदा देखत है, ना लड़िका का, ना माई का, ना बापे का, ना मरद का, आ ना ई भाई भौजाई का। ई केकर हित होई? जब भाई भौजाई माई दादा का आ मर्द का हित नाई है, तब नंद का सास ससुर का होई? ए भौजाई जरूरत नहीं बाटइ हमन का हित बनाए। अरे ई नगिनिया, ई का हित बनी? एका जरूरत ना है हमन का हित बनाए। हाँ नहीं ता, ये चेरा कह दिया, यह उठाई सटवा, आ यही से सटियाई दी थाई। मारे का सोचा ना, नहीं कि जाना कि नहीं बाटी, ये ठंडा पनिया मुँह फेंका भी जानी जाए पुष्पा। ए पुष्पा बहिनी, जानी तू हमारी नंद हुआ, करत है वाली हमरे भौजाई का ना, देखे तुम्हें हमार खुनवा जरी जाती है, जरा वरा जर का बैठी हो। जइया हमरा रिसी लागी ना, वही बर्फ वाले पानी से तो नहवाई, बोरी बोरी मारा, बोरी बोरी मारा, भावा नहीं ता। हाय देखाओ, देखा या हमर भौजाई, देखा धमकी दियती बाटी। नहीं, बस लया से मुँह तू बनाए आई हो, हमरे लगे धमकी हम दिए थे। चली जाए यहाँ से, आ यहाँ अपने हुआ सोटा के लइका जाओ, और यहाँ जौन भौजाई खड़ी हमरे साड़ी खातन, या नरन का लइका जाओ, या नरा तो तोहारी तो हुए, हमारी ही थी, हाँ, कौनी वर्ष जौन रे हमारी ही पन की है हुए, भौजी न कलंक हुए। पता नहीं कतना पाप किए रहन पिछले जनमवा में, के जनमवा में ऐसा नंद भसुअठी नाई है, कौना करतूती नाई है, ऐसन भौजाई जौनन के अंदर रहम नाम का चीज नाई बाटे। हाँ, नहीं तब कौना चीज जहाँ मन का दई दिए, हर वखत, हर वखत हमन का देखिया घाती है। या भौजी लोग, तोरे लगन का टूटी पर आए, किया पर आए, जीते किया पर आए, मरी जा, धस जाई धरतिया महा, नहीं त हम श्राप दीती बाटे। हले दादा, ई त उहे वाली होई गई ना, उल्टा चोर कोतवाल कई डाट। सही कहू जीजी, उहे वाली बाटे। कुछ कहिला जीजी, लाते का भूती बाती से नहीं मनती। हाँ, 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 बोल दीही, बोल दीही, हे ताता, ए जुल्फा घुघटाओ, लाता का भूती बाती से न मनते हैं, तो कैसे मानती बाटे? बताई दियो, बताई दियो, कॉफी पियबू? कॉफी से मनी है कि चाह से मनी है कि एक गिलास दूध ही गरमाई का उठा के लईबू? हमें तो कही थी पिज्जा ऑर्डर कर दिया बारी गारी, और हाँ, संगरी में मंचूरियन या मोमोज रहा है, ताकि लाता का भूती बतिया से माने। हाँ, नहीं तो खवैबू पियबू तो काहे न मानी? चट्टू तो बाटू, चार हाथ का जिबिया का है, और कुछ बाटे तो। अरे, अरे, वो गुठुल्ली, जौन गुठुल्ली बाटी, हमरे भौजी का छोटकी नंदिया, वो हमारी भौजाई बनी हुआ, तक तनी नीक रहती, लेकिन नी, बदरनवा हमारे भौजाई बनी का। आ, नहीं तो कहा नहीं बाटे, भगवान कब नीक मनई से नीक मनई के नहीं मिलौते, टेढ़े टेपरी का भेटुआवती हैं, भेंट करावती हैं, वह वाली है, यह हमन का मिली का। ओ हो हो, ये तो नहीं नीक लागत है हमार गुठली बहिनिया, तो एक्सचेंज कराई लिया जा। ना बोली रिया बकरी, बकरी नहीं ते अब पीट जाबे, पीट जाबे के बचाई नहीं। राय दे बहिनिया पुष्पा, राय दे। अरे, जब मनइन के नहीं रह जाती बाट आगे पीछे क्यों ना, तो मनइन कैसा बातें नहीं करती है। ए भौजी, लेकिन ऐसन मनइन का कबो भला नहीं होती, अपना डूबती है, बिचारी का लइका डूबी मरती हैं, जैसे अबहिन देखा नौवा नौवा लइकन के मारती है ठंडे पनिया से। ई मरी जाती तब नीक रहा। हाँ, हम मरी जात गोड़वा फैलाई क रहबे, पसरी जाबे पसरी। ये पुष्पवा, चमेलिया कहि दिया, जाई के अपने भइवा का ना दूसर बियाह कराई दिया हमरे मरे के बाद। भतारी काटा लगे, मन्नत मांगे हई हमरे मरे का, लेकिन तोहरे लोगन का ना उम्मीदी पानी हम फेरब हमें। यनिका लोगन का हम कहिया मारबै। चली जा, चली, सपना ना देखाओ। बिलनी कै ना इतने जल्दी मौत हुअती नहीं, आ हम हुई बिलनी। मारे त हमन का सपना देख लिहा हयो, हमरे दुनो बहिनियन का। लेकिन याद रख्या पुष्पा बहिनी, और भौजाई तोहरा और लगे, हम हुई बिलनी, आ जल्दिया करइबे तोहरे पचन का, तोहरे लोगन का मौत से मिलनी। हम हुई बिलनी, हाँ नहीं तो। गोरे गोरे गाल बाटे बारिया कजउआ सैया हो लइअउता तियल गमकउआ। बलमु हो लइअउता तियल गमकउआ। केतनी सुंदर हम लागित है बहिनी, केउ कही पाँच लड़िका के महतारी हुई? केउ नाई कही? अरे अबहिना हम बेटहनन का लाइन लगाई सकित बाटा बहिना। हमरे टकलुआ के पापा अगर तनिका खुन्नु फुन्नु किहिनी, हम तोसे बियाह नाई करब, हई नाई करब, हऊ नाई करब, त बहिनी जानी जाया वापिस अब। हम दूसर बियाह कई लेबै। अरे हमरे आगे पीछे लवंडन का लाइन लाग रहत है, लाइन। ऐसा ही हमार नंदी हमरे पीछे नाई पड़ी है। ये बहिनी लोग, भैया लोग, वही हमरे दीदी के पीछे पड़ी है, बहुत परेशान करत है हमरे दीदी का। हम तब कहन चलो हमारी जान छूटा, या नहीं तो वही रहा हमरे दीदी का लइका, बहा हमरे दीदी का लइका। कच, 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 कच। सुनत सुनत ही हम परेशान होइ गयन। यही कि नाते यहाँ हन इतना लामे मेकअप करी थी बाटा। देखतिया कतनी सुन्नर हन, गोरहरी हन, गोरहरी। कतनी गोरहरी हन बहिनी, देखो। हमार भौजी कहिया, अरे उहे ललकनी गोरहरी है, उहे सुन्नरी है। आ थू। हाँ, नहीं तो इतनी सुंदर ना होतन त अनहरे हमें ताना मारतिन, करियठी, करियठी कहतिन। अबहिना त बसलवा, बसलवा कहती हैं, दच्ची दूरी कहती हैं। मने हमरे दाँत है त हम दाँत देखाई थी बाटा, तोहरे नाई बाटा तू ना देखावा भौजी। हाँ? अब कुछ होइ जा, घर का त एक काम करबी नाई, कहू के नौकर चाकर नाई आहन बैठी हन कि हम पगार नाई दियती है, रुपया नाई दियती है, हाँ नहीं तो। इनका लोगन का काम करा, जेतने काम करा, ओतने कम रहती बाटइ। इनका लोगन का कमो कई दो बहिनी, आ कमाऊ रहती बाटइ। ए नहीं त, एक त हमारी अम्मा एक ठो है, हमरे नंदियन के ऐसन लैले अपने कपारी बैठाई है, जैसा लागत बाटा उनका अरे औलाद बस सगी पैदा की है हमरे नंदियन। एतने प्यार से बिटिया, एतने प्यार से बिटिया बोलती हैं, कबो हमन को इतना प्यार से बिटिया नहीं बोले हैं गुठुली के बादे। ए भौजी, भौजी आओ, मने तुम्हें खुदे सोचे के चाही, खाब अब बनावे के बाकी है, त जाई के बनाई लियो, कौनो जरूरी बाटा कि तोहर भौजैया बनावे? आ भौजी, ए चमेली, चला खाब वाब त खाते रहत है रोज मनई, हाँ, एक दिन नाई खाई त का मरी जाई। चमेली, हाँ, हमें एक बात बताओ, हम सुन्नर लागित है कि नाई? सुन्नरी बाटन ना, तुम्हें त गर्व हुआ चाहिए अपने ऊपर ही कि चंपा कली बसंती घतनी तोहरे भौजी है, भौजी। कहा चमेली बहिनी, तोहार भौजी इतनी सुन्नर है, तू तारीफ ही कबो करती नहीं, जलत है देख देख का। हमें मालूम है, नहीं नहीं, हमें मालूम है, जरी मरत है दोनों बहिनी। हमरे दोनों बहिनी यानी कह दिया खे दिया खे। चला अभी ही बात पर तारीफ ही कह दे अपने भौजाई का, कह दिया, कह दिया, "हे हमार बाजी बड़ी कोटी है, कोटी।" बोला चमेली बोला, इतना कहे पर ना तोहरे मुँह नहीं खियाई जाई। लिया, बाई the मुँह। हमें मालूम रहा, इतनी सुंदर है ना कि हमें देख का तू मुँह खोले दियाबू, आ खोले दियो ना बहिनी चमेली। अब तोहार बहिनी पुष्पा यही है ना, वनहु हमें देख का मुँह बाई the है। का बहिनी, तोहारी भैया हमरे पर नाई तनिका फिदा होती हैं, तो याद ही रखी हैं तोहार भैया। जइया हम लड़का पटावे के कोशिश किए ना, बेटहनन का लाइन लगाई दिया पाए, नहीं तो। कुछ तोहारी ज्यादा नाई होते भौजी, बोलाई दीदी कई का? हैं, बकर बकर बोले जात बाटे, काम करे के होती बाटे, त काबू नाई करबे, आ मेकअप करे के देखा ही जाड़े में बैठी का करती हैं क्या? उ का है ना बहिनी चमेली, सबका मेकअप करे नाई आवती बाटे, तोहरा ही लोगनी का थुथुनी देखा, मुँह में कुछ के माने कुछ नाई लगाए बाटे, जैसा चफना लागत है चफना। हमें देखा, ये बड़ा सेट कराया हन, काजर लगाया हन, लाली लगाया हन, सेनुरा लगाया हन, आ बिंदी त लगाइबा कि यहाँ झुलनी पहिने हन, कतनी नीक लागित बाटइ हम। आय, चला, चला, करा तारीफ अपने भौजी का। कह दे, "ए भौजी, बहुत कूटी हो, कूटी।" बोला, एतना बोले में का जाती बाटइ दादा, तुहें तक कहे के परती है कि बोलो, तुहें अपने ही हमें बोल दिए के चाही। त सुधरी जा हमार भौजाई, सुधरी जा, नहीं ती जानत नाई बाटू। जवन कूट कूट सुने तोहार बड़ा मन कहती है ना, लाठी से या ता मुंगरा से तुहई दियब कूटी। हाँ, नहीं तब कूट के एतना मारब, एतना मारब तुहई ना, तब भौजाई जानी जायु, जैसा कुटाई जाती बाटा हरदी, वैसा कुटाई जाबू तू टुकड़ा टुकड़ा मा। उहाँ हमरे भौजी का देखो करियाए पिराती बाटा, दबुआवत है अपन करियाए। आ यनिका लगन के देखाओ, एक जनी सबेरे सबेरे ठंडा ठंडा पनिया से नहुआवत है लड़िका का, एक जनी मेकअप थोपती है। अरे केतना मेकअप थोप लेबू बुढ़िया, बुढ़ाई गहायु तई जान झुर्रिया परा बाटा मुहा मा ना, ई ठीक हुए वाला नाई बाटा। क्रीम लगाई ला, पाउडर लगाई ला, कुछ कई लियो, सुंदरी नाई लगबू कौना कीमत पे। तनिक भर नीक होती ना त अउरा बहिनी। हे पुष्पा बहिनी, पुष्पा बहिनी, चमेली बहिनी, तोहरे लोग कुछ कहो, जा हम गोरहर हन, नीक हन, सुंदर हन। अरे मेकअपो नहीं पे नीक लागत बाटा, जेकर मुँह नीक हुए, थुथुन नीक हुए। हम जब नीक बाटन, तब कहा बाई करब? ये नहीं तवा घात है जौन हम देखी के। कहा बहिनी, तोहरे दूनो जनी कबा हम देखा सधाना हुआ यो? नाई, नाई, हर वखत देखे देखे अघाती रहती बाटी। तोहरे पचनी के ना, यह जियरा कहती बाटा, कबो कबो लइका जाई, आवारा कुत्तन मा बंद कई आई, बंद, वही नोच खाई लिया। हे भौजाई, तू हमन के संगरी ये करबू, तुहई लागती बाटा, हमारी माई दादा तुहई बख्श दिया, आय? आ तोहरे ससुराल वाले, नैहर वाले, दूनो जगह ही के मनई तुहई बख्श दिया। तू हमन का आवारा कुकुर मा छोड़बू ना, त तुहई जानती बाटे। नहीं, नहीं, हमें नहीं जाने के बाटे, हम जानहू ना चाहित बाटे। नहीं तब, और त और, तोहरे लोग हमें देखे अघाती बाटे, हमें मालूम है, खामखाई हमें देखे अघाती है। नहीं, नहीं, खामखाई काहे देखे अघाती हो? तोहरे लोग ना हमार सुंदरता देख के जरती हो। अबहिन तक बियाह शादी नहीं भय, ये पहले ऐसा सफाई होय कहियो। अबहिन तक कौनो लड़का तोहरे लोगन के नहीं पसंद किहिस। मतलब कि तोहरे कहे के मतलब बाटे तू सुन्नरी हौ। आय भौजी, तू सुन्नरी हौ। हाँ, यही नहीं तक हम त सुन्नरी हइया है, यानी तोहरे घता नहीं, तोहरे भयवक देखा चमगादड़िया से बाटे, तोहरे ही पचनी का देखा थुथुना हौ, एकदम मुसरी घतनी लागती हौ। मत करो इतना गुरूर इस चेहरे पे ओ भौजी, मत करो इतना गुरूर इस चेहरे पर ओ भौजी। ऐसन चेहरे के का फायदा, जेका कही के गरियावली भौजी मुँह झौसी। गुस्सा ना देखावा, जानियो, चुपाई मार के उठाओ। अरे चंपा कलिया भले ठंडे पानी से नहुआइस, लड़कन के मारे चाहती है, गुस्सा निकालती है, कम से कम अपने लड़कन के नहुआइस तनी ठंडिया में। आ तू नहीं अपने नहाए जानती हो, आ ना लड़कन के नहुआवे जानती हो। एक लत्ता में 15 दिन बितावती हो, एक दिन जब नहाए धोए के नया कपड़ा पहन लेबू, तो हिम चमकबू, मेकअप करबू, लाली लिपस्टिक, बाकी 14 दिन का करती हो, हमें नहीं मालूम, हैं, हमें नहीं था बाटे। ए हमार भौजाई, कही थी कायदे में रहबू त फायदे में रहबू। चाहे नहाई चाहे ना नहाई, तोहरे लोगन का का जाती बाटे, हैं? नहीं तो बाटे का साबुन सरफ नहीं लागती है, नहीं लागती है शैम्पू। तोहरी भाई तो पैसा देते नहीं, अपने बिरना से काहे ना कहते भौजाई के पैसा दे, भौजाई के लड़कन का पैसा दिया। तोहर जन बिरना बैठा है बम्बई ना, दही चुरू के पूत, तोहरा ही लोगन का नया घुआए पावत है कमाए कमाए, तोहरे माई दादा के ना पेट भर पावत है कमाए कमाए, तो मेहरारू लड़कन बच्चन का कब देखी है? ए भौजाई, हमरे भाईवा गरियैबू ना त एक चमाटी मारब, भुलाए जाब कि हमसे बड़ी हव तू। अउरी हाँ, ई जवन मंगियम सेंदुरवा लगाए बाटू, लौकत नाई कि तू सेनुर लगाए हयू। हमारी माई ऐसा पूरा मांग भर लियती रही हमन का हुआ से हम। आ तू का करती हो, का करती हो? अरे सेनुरवा जब केहू देख ली ना त कही कि अरे दादा, ई शादीशुदा है, यही के नाते तनिक भर लगाई है, ताकि पता ना चले। जवन सोचे के बा तवन सोचा, हम नाई तोहरे लोगन का सफाई दिया के बाटे कि ये हुआ तोहरे पचन कि तोहरे दुन जनी के हम सफाई दी। नहीं त टिटेरियन का तन टर टर आई का हमन का कपारी बैठी का हई। तोहरे लोगन का शर्मा न लागत, बेशरमा उ लोग दूसरे घरे दुआरे आए आए बैठी, अब जैसे लागत बाटे तोहरे बापे का घर हुआ है। ए चमेलिया, चमेलिया रे, चल इनके लगे, चल, चल भौजाई के लगे, आ कह दीते हैं हमरे जाई की बाटा ई चंपा कली, अब बसंती के बापे घर हुआ, यही के नाते हमरे यहाँ रहब नहीं यहाँ पे। ए भौजी, अभी अंदाजा ना लगाई सकती बाटी तू कि तोहरे संगरी हुआ ही का वाला बाटे। ए भौजी। जाओ, जाओ, देखित बाटे, मटकना हमारे का बिगाड़ सकती है, देखित बाटे। ए, नहीं तब तोहरे पचनी का का लागत है, मटकना डराई जाबे, जाई थे तोहरे लोगन से पहिले हम मटकना के लगे पहुँचब। अब कह देती है कि तोहरे पचनी हमें का से का सुनाई है, अभी हमारा हम लइके आई है। अरे दादा, ई का करती बाटे रे ललकनी, का करती बाटे? का रे टेहा टेहा किए बाटे, हैं? लड़िका भाई है, लड़िका का? 4 महीना का। अब्बे मारब, अब्बे थुथुनवा पीछा घूमि जाई। मने देखा या बहिनी, तमिने में सरुआवत है, ठुनकती है। का भय, काहे रोवत है, काहे हुनकती बाटे? ये सासू अम्मा, ऐसा मनई पे तुहूँ भरोसा करती हो, ये मगरमच्छ के आंसू फिसली जाती है, पिघली जाती है, तोहरी दिला मोम का हुआ का सासू अम्मा? कौना मतलब बाटे, तब आई है, ठुन्ने ठुन्नी करती है, नहीं ते बली कहाँ होती, कौना थाह नहीं, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का है। सही कह रहा पतोहिया, ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। का भा, काने बोलत है रे थुथुनहिया, काने बोलत है, हाँ? काजर, पाउडर, शीशा, लाली, लिपस्टिक, कुल लइका बैठी है। इतना मेकअप थोपती है, इतना मेकअप थोपती है। कहिया दाना जा मुँह मा निकरा ना, त वही लागे रोइबू ढल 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 ढल, अम्मा काहे कुल लगायन। अरे हमारे अम्मा। तुहारी अम्मा, कवनी अम्मा, आ? यह अम्मा, यह अम्मा रूपमती, जेकर बात ही न मनती हो। यह जरा कह दे पकड़ चेचा दबाई दी, लेकिन हमरे बस में नाई है। अब भले पैदा किहन, पाले पोसे हन, बड़ी किहन, बियाह शादी किहन, लेकिन तुहे मार देबा त जेली में जाए के पड़ी, जेली में। भले हम ही तुहे पैदा किया है। कही तहा ललका ना, हमें छोड़ दिया, नहीं कि जाना थी ना, एक तमाचा मारब, चार घुमड़ैया खाबू, जाई के अपने माई का गोदी में गिरबू। ए हमार जीजी, हम तुहे चोट नहीं पहुंचाई थी, बस हम चाही थे कि तुम्हारी करिहैया ठिकाई जाए जल्दी से। अरे माई, करिहैया ठिकवावे के बाटे, त कौना जरूरी है तू हम्मे लतवा सिकाड़ा? दवाइया मंगाई सकती है, तेलवा लगाई सकती है, सारी सकती है। अरे तू गड़वा रख के हम्मे काड़ा थे, ऊपर से हींचे थे हाथवा पकड़ के, तुहे का लागत है हम जी पइबे ढेरे दिन, जी पइबे? तूर ऊर देबू करिया वरिया हमार। तोहरे पचनी चुपाई नाई मारी सकती हव का? अपने अम्मा का मैं आपन आप बीती बताई थी बाटे, तोहरे पचनी ही बीच में कूदत है, जैसा लागत है हमरे बतिया कौनो वैल्यू नाई बाटे। नाई है का भौजाई, तोहरे लोगन का मानती है, कुल राजपाट लैला बैठी हव, हमरे माई का चहीती बनी हव, लेकिन तब हम यहाँ घरक बिटिया हुई, हमार तनिका तो मानो, तनिका तो आदर सम्मान करो। तोहरे पचनी कब्बो हम्मे नाई समझियो। आ तहू अम्मा, तहू हम्मे आपन बिटिया नाई समझे, जैसा माई भा, माई भा बर्ताव करती है। आ तहू भौजी दखिना गुगटा, तहू कब्बो हम्मे आपन नंद नाई समझो, जबकि तुहे हमेशा हम आपन का कहते हैं का हो? फेवरेट, हाँ, तुहे फेवरेट भौजी समझन, भला करिया हऊ तू। हाँ? हे भौजी, भौजी हो, तुम ही तो बसती मेरे दिल के भीतरिया हो, तुम ज्यादा नहीं बस थोड़ा सा करिया हो। मार भुभुनमा बा फोड़ देबै, जानी जाया, हमरे पतोहिया करिया वरिया का बोताव। बढ़िया बाटे, गरहरी है, गरहरी, चफनैया सी। हाँ, इतना इतना हमरे बिटिया भई, लेकिन कौनो हमार सुंदरता पाई नाई, पता नाई केकर परछाई लग गई। वही एकर ददिया परछाई लाग गई, जैसे उ बसुलैया से देखाती है, वैसे अन्हरा देखाती बाटी। हम फोन लगाई का बुआ से कह देबा कि तू दादी कैसे ऐसे कहती हऊ। हाँ, काहे ना देता, काहे ना देता, तोर बुआ हमारी कै बारी बाका कैली रे, हाँ, एक बारी हमार बाका ना कर पाई है। और हाँ, कान खोल के हमारी बात सुन ले। तुहरी बुआ ना हमार रउआ ना टेढ़ कर पाई। तुहरी बुआ कौने खेता का मुरई हुआ? या चाची, चाची हो, ये आई है तोरे लोगन से वरहने दिया बे। या चाची, चाची अच्छा खूब हमन से लड़े बाटी हमार भौजी। और ते और कहती है, तोन्हन का राजपाट हुआ, तोन्हरे लाई ले, तोन्हन के बापे घर नाई हुआ, हमरे बापे घर हुआ, तोन्हरे बेसरम हो बेसरम। करे रे बदरनवा ऐसे बोले ते? झूठ बोलती है अम्मा, हम काहे केहू कैसे कहे जाबे? ए अम्मा, हमारी सामत या है का? हाँ बच्चा, सामत तो तहार या बाटे, तबई तो तू ऐसा ऐसा बात करती हो। ए बिटिया रानी, कायदा में रहबू तो फायदा में रहबू, तोहरे बापे घर हुई त हुई, तोहारी नाई हुए। और हाँ, यहाँ घर में हमरे पतोह के मलिकाई चलती बाटे, त तनी कायदा में रहब, कायदा में, नाई त टंगरी तूरी का हाथ हम पकड़ाई दिया हमार पतोहिया। उ कुल छोड़ा सासू अम्मा, जिभिया बहुत बड़ा होई का, जिभिया लंबी चौड़ी होई का, कुछ मुँह से बोल देती है। अरे वो आज तोहरे लोग जानती है, पाँच ही हाथ का जबानी बाटा हमरे नंद के मुँह में। अरे त छोड़ दे हमें पहले, त छोड़ दे, हम बात करी था बूढ़ा से। अच्छा जीजी, तुम्हें छोड़ देबा तो तोहर करिहैया कैसा ठिकाई? उनका लोग बतुआती है, बतुआई थी अब ना। उनका लोग बतुआती है, उनका लोगन का हम बतुआई दी। आ तू से हम आपन ब्याह कराई ली। कहा, कौने जन्म का तू बदला हमसे चुकावती हो? कौने जन्म का? मरबे लपटियानी हो का ललकना? या जीजी, का करी थी बाटा हम तोहरे साथे? तोहरी भला करी थी, भला जानती हो? ऐसनी भलाई पे आगी लागे। तू हमारी भला नहीं, बहनी, तू हमा मुआवे चाहती, मुआवे रे दादा। नहीं भाई, सोया भाई। का चंपाकली दीदी, काहे रोवती हौ? आ एतना तुम्हारी रोवत देख के ना, का बताई, हम डेराई गएन, डेराई कि कुछ होइगा का चाची के घरा। का भवा चंपाकली दीदी, का भय? कौनो बात वात होइगा बाटै का? चला जा यहाँ से, नहीं मार मुआई देबइ अबइ तुहइ यहाँ, नहीं ता। तुहइ का लागति बाटे? का लागति बाटे? दूसरे घरे आई के चुगली खराब दाई जुरु के पूत मेहरारू बना चुगली करती रहत है यार जवार। आए हो देखो हम रोयन, जाके अपने माई के बतइबा, अपने मेहरी के बतइबा। अब गाँवा माई की मनई जतना मिली है राही मा सबका बतइबा। तुहइ का लागति है? चंपाकली दीदी तोहार उल्लू के पट्ठा हुए, हाँ? बेवकूफी है, मथवा पे का लिखा है? पागल, बुद्धू, उल्लू। हाँ, नहीं त घर का मनई हमार जेरा खाया रहत है बहिनी, गाँव का मनई अउरी ना जिए दीहैं। चला जा यहाँ से झगरू, नहीं तोहारी हम बार उखाड़ लेब, जानी चाहे। अच्छा दीदी, हम त खाली पूछे आए रहलन का भइल, काहे तू रोवती बाटिउ, लेकिन तू बतावे के बजाय हमही सुनावती हौ। कौनो बाती नहीं, ना बतावा, हम भौजी से पूछ लेबा बड़की, जाने, नहीं त चच्ची से पूछ लेबा। हाँ, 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 ई तही जरा का पूत का। देखा बहिनी, यकै करता धरता भई है एकर भौजी। जाते नहीं, जाते नहीं रे बनरा, करठवा, मुँह चिपाड़ा, जा, जा, जा अपने भौजी से पूछ, अपने चाची से पूछ, चाचा से पूछ। हमारी हाली चाली तक काहे लेती बाटे, जा। एक से बहत्तर लगाया जाई का घरा, बताए अपने अम्मा का कि ऐसा ऐसा किया चंपा दीदी त रोवती हैं। अया झगरुओ, तुहइ हम पटक के मारब जहाँ बूंद भर पानी न मिले। हे दीदी चंपाकली, हम मुँह चिपड़ा नाई बाटेन। यह बात अब हम तुहइ कह दी त तुहइ बड़ा बुरा लागी। कहब दीदी, ऐसा दूसरा के कहे के चाही, दूसरा के सुनावे के चाही, नाई कहे के चाही। लेकिन जब तक तू कहबू ना, तब तक मनबू नाई। दीदी हऊ, कौनो बात ही नाई, कहा नाई बाटे। जेकरे लगे दिमाग ही नाई होती है, वह ऊट पटांग बोलती रहती है। त दीदी, तोहरे बात के हम बुरा मानब ही नाई। तू बोला, जितना बोले क ओतना बोला, हमें बोला, हमरे माई के बोला, हमरे मेहरारू के बोला। तोहका भगवती माई समेटा, दाई जुरु के पूत, ई धरती हम समाई जाव तू। तोहरे तनिका डर नाई है। चला जा यहाँ से नक्ची पड़ू ना, तुहे मारब हम चप्पल वे चप्पल, तोहरी माई यहाँ ना बचावे। मने देखा दादा, हव दऊ दाई जुरु के पूत आई का हमें सुनावती है। हमार घर दुआर, हमरे बाप के घर, हमरे माई घर हुआ, तू किया हुआ सुनावे वाला? ना तू हमार भाई हुआ, ना भौजाई हुआ। किया हुआ तू? चला जा यहाँ से। एक तो भौजाई से परेशानी, नंद से परेशानी बाटेनी, एक ठो दुखुआरी से। दुखुआरी से नाई हमार दीदी, दुखदारी से। हाँ, उहे रे दाई चरक पुतवा मुँह फटवा, उहे। दुखदारी से त हम खुदे परेशान है ना, एतना दुखी, एतना दुखी, चारा वरियन से हम गरियरे बाटा, घेरे बाटा। आ तू ऊपर से आई के मुँह फटऊ, हम कुछ बोलबऊ, हाँ? तब त तोहार नउवे बाटा झगरू, झगरवे करवावती रहत अपने माई से दूसरे घर से। ए चंपा दीदी, तू कौनो दूध का धोई हयू नाई। यही जब से ठाढ़ हैं, तुसे हम पूछे हन का भा दीदी, तब से तू हमें पचासन गारी दिया हयू। हाँ, नहीं तो बड़े आई हऊ। अउर तयौर कहती बाटू शरीफ सज्जन हुआ तू, शरीफ सज्जन नाई हुआ तू, अजय देवगन हुआ। का बोले, का बोले रे कंतु तोरा दही जरक दमदा, का बोले? ए, एटीट्यूड देखा बहिनी लोग, भैया लोग, घर मा गिरा मुसरी मरी जाए। आ यानी का एटीट्यूड देखा, जैसा सलमान खान का बहिनी भा बाटी। हाँ, शाहरुख खान का भा बाटी बिटिया, बढ़िया बाटी। भाग जा यहाँ से, भाग जा यहाँ से, दाता खा पाड़ू, नहीं तो अब जान जा, चढ़ जा तोरे सीना पर, अच्छा खा बिकाड़ब। तोहारी ना माई बचइहैं, और ना ही तोहारी मेहरारू, जाने दोनों माई तोहारी आई जइहैं तो बचाए ना पइहैं तुहैं। हमहू बहिनी लोग, भैया लोग, अइसन मनइन का मुँह नहीं लग जाइते बाटे, जकरे ना ससुरारी में ठिकाना रहे और ना नैहरे में। भाड़ी में जा, भाड़ी में, काहे कि भाड़े तोहारी घर दुआर हुए, जानियो। है ना, बड़ा आवत है दत खपड़ू का, बड़ा बात बनावत है, हमार ना ससुरारी में ठिकाना है, ना नैहरे में। तोरी मेहरारू की नहीं ठिकाना बाटे। बनारा, दत खपड़ा, आए ना जायो हमरे सामने, ना चढ़ी बैठब तोहरे सीना पे, जानी जायो, पजरी का हड्डी ना तुरंत कहो चंपा कली कहो काव रही। देखत हो बहिनी, अइसन अइसन मनई हम्मे सुनाई के जाती है, जकरे घरे ना अन्न क ठिकाना रहे, ना दाना के। हमारी राम के काटा कटी जाई, ए हमार दीदी, तू आपन देखउ, आपनी, ना तोहर ससुरार व ना नैहर, आखिर तोहर हुआई काऊ? बहिनी लोग, भैया लोग, बुरा त एतना लागत है, मना कहत है, जाए के कूट दी दाई जुरुक दम दुख। लेकिन अम्मा गलत है, उ का बोलत है? भले हमरा बुरा लागत है, गलत नाई बोलत, बोलत उ सही है, ना हमार ससुरार है, ना नैहर। हेलो, हेलो चंपा कलिया, कने बोलत है रे? नमस्ते घमलुआ के पापा। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? ठीक ही है ना? काहे रोवत ही बाटे रे? आए घमलुआ का माँ। अरे हमरे घमलुआ के पापा। या घमलुआ। धमलुआ के पापा, धमलुआ के पापा हो, तुहा त मालूम होई हम कतनी सीधी साधी हयन, मालूम है ना धमलू के पापा? अरे कहा ना गति रनिया, हमें त मालूम बाटा तू केतनी सोझी हौ, यतनी सोझी हौ, केतना सोझी जिलेबी का होती होई, है नहीं तो का बात है वो तब बोलो, हमें मालूम है तू केतनी सोझी हौ। या घमालू के हमरिया पापा, जानती बाटा, तोहारी बहिनी आई है हमरा नैहरिया, आ ना अपना सुख से खाती बाटी, ना हमनी का खाई देती है। सुआ चाही ठंडिया में लड़का परिका लइका हम ससुरारी हम का करबी जाई का, का करबी? हम नाई जाब ससुरारी, आ हम नैहरो नाई रहे चाहिती बाटा। तब कहाँ जाबू? आई स्वर्गे जाबू, स्वर्गे? आखिर में तू जाए कहाँ चाहती बाटे? तोहारी माई जाई स्वर्गे। देखा चंपाकली, चाहे जकरे बारे में बोले का बोल लियो, हमरे बहिनिन के बारे में बोल लियो, लेकिन हमरे माई दादा कुछ कहे ना। हाँ, बढ़िया बाटू तू। भले तोहरे माई दादा तोहरे संगरिया कुछ कराए, लेकिन अब हम तोहरे माई का कुछ बोल दी त बड़ा तोहरे बुरा लागती बाटे। हाँ, चुभती हमार बतिया सुई घतनी। आवाज तू हमरे माई का स्वर्ग पठवती है। त हम तो तार मेहरारू है जा, तू हम ऐसन बोलत या, तुहे नहीं बुरा लागती बाटे का? अरे हम तुम्हें बोली थे रनिया, उ अलग ही बात ही है। वैसे तो नैहरवा ना रहे चाहती है, ससुररिया ना जाए चाहती है, त जाए कहाँ चाहती बाटी तू? आय अमेरिका जाबू, अमेरिका की लंदन? बोल रिया घमलुआ का अम्मा, बोली कहाँ जाए चाहत है तू? तुम्हें खुद ही अंदाजा लगाई लिया के चाही। ना नैहरवा हम रहे चाहित बाटे, ना ससुररिया जाए चाहित बाटे, त और हम कहाँ जाबे? खुद ही तुम्हें पता हुआ कि चाही ना। तू हमसे काहे बारी बारी पूछत है, काहे पूछत हो? इतना ना समझ नाई है घमालू का पापा। ए, बोलते काहे नहीं रे घघवा, बोलते काहे नहीं? यह घघईपन हमार नाई नीक लागती बाटा। घमलुआ के अम्मा, ये घमलुआ के अम्मा सुनाती है ये? हेलो, हेलो, बोली दियो, बोली। तोहरिया मुँहमा का दही जमी गए? आय माठा जमा बाटे, माठा, तू बोले न जानती हो। हम कुछ नहीं जानित बाटे घमालू के पापा, हम तोहरे लगे आवे चाहित, हम बम्बई अइबा, बम्बई। हमें बम्बई बलावा, नहीं ती जाबे लड़कन परिकन लइका टेरनिया के नीचे कटी जाबे, कटी। मरवराई जाबे सबका, सीधी बात। का बात करते बाटे रे चंपाकलिया, या चंपऊ, अब बड़ी होई गई हू, बड़ी बच्चा रहे नाई गई हू, माई के अपने बिटिया नाई, बल्कि गेदहरन के माई होई गई हू, हमारी मेहरारू। अब जवाना ना रह गई हू, अब बुढ़ाई के गगारी पे बाटी हू, तब बुढ़ाई जाती हू ना, आ तोरे दिमाग है नाई, यहाँ खुदे खाई का लाला पड़ा बाटे, तुहे का लागती है, तोरे लोगनी का लइके आई भी भीख मंगाई भीख, आए? जा कुल जनता बाटा तू बनारू हलतिया कुल जनता बाटा, त काहे नाई तू कमाते हो, काहे नाई? ढेर ढेर तुहे रुपया कमाए के चाही ताकि मेहररुआ की इज्जत ससुररिया में रहे, नैहरवा में रहे। तू काहे नाई कमाते हो? आ जवन तू कमाती हो बनारू, तो उन्हीं अपने माई का अपने दादा के दई दियाते बाटा। कहा लड़कवन का मुँह पियटी नाई है, जब लड़कवन खातिर रुपया मांगा तो कहत बाटा, वही अपने अम्मा से मांग ले, अम्मा से, हमरे अम्मा का कमाई के दी है, हो? हाँ? अब कमाई त है, अब केतना कमाई ली? एक सरुआ हमार जान है, खाए वाला कुर्सी भरी है, आ कमाए के अकेले बाटेनी, त केतना हम कमाई लेबै? आ जौनी कमाई थी, दीदी बाटा दू चारी पैसा, अब का चाही? कहा त कहूँ जाई कि मर वराई जाई, इतना रुपया के तू हायू सग्गी। जब तोरे बसवटी नाई रहा, छह छह ठो लड़का का कमा खवावे का, मेहरारू कमा खवावे का, त गुनी नाई राजा तोरे, त काहे बियाह कियो? काहे बियाह कियो? अरे हम त कही थी बाटा ही ना घमालू के पापा, अगर ये हमरे हाथे लगी जाबा त बहुत ही ज्यादा तोहरे साथ बुरा होई। अबहिन हम तोहरे ऊपर का गुस्सा तोहरे बहिनी पानी करब, यतना मारब, यतना मारब कि तोहरी बहिनी हाय हाय करिहैं। देखित बाटा आज हम पीटी जाइत है या तोहरी बहिन। देखो, बहिनियन के हमरे हथवा लगाए ना दिहो, नहीं तो जानी जाई यहाँ से खबरी माई तक के हमरे पहुँची, हमरे दादा तक के। आ जानी जाओ, जो आई गई चारों जने ना, तब पटक पटक तू मरिया अच्छा खाबी। हाँ, बसंतियों को मरिया, अगर बसंतियों ना बचाइस तो उन्हें निकल। तुहे का लागत है तना तोरे डरुआए हम डराई जाबे? दूध पियत हम बच्चा हुई। ये हमरे घमालू के पापा, अगर तू हमें बम्बई नहीं बुलावे चाहते हो, कौनो बात ही नहीं। आज के आज हमरे अकाउंट में 10,000 रुपया भेज दियो, नहीं तो तोहारी हम काली बन जाब। तोहरे पहिले तोहरे बहिन का काली बनी जाबी, जानी जायो। अब तू काली बना चाहे अपने माई का लाली बना, हमसे नहीं कौनो लेना देना है। लेकिन बहिनन का हमरे मरबू त खुदे अपने साँप के बिल मा हाथ ही डरबू। यहाँ जब साँप ही डसली त कह्यो ना, कह्यो ना घमरुआ के पापा काहे ना बचायो। बड़ा मजा आवती है। कौनी मेर का सुर आवती है मुड़वा हो? ए हमार पुष्पा बहिनी, इतना नीक का चंपी तू करत है ना कि का बताई। तुहे त खोले के चाही ब्यूटी पार्लर, आ वहीं करे के चाही चंपी, और त और हेयर स्टाइल बांधे के चाही, मेकअप करे के चाही। पैसा कमाबू भला भाई, दिनौ कटी, ए नहीं त बैठा बैठा घर नीकौ नहीं लागती है। ए बहिनी पुष्पा, दुई अखियाई करौ ना, अपने जौन बड़की भौजी करत हो ना, हमरो करे के पड़ी, और ये दखिनाई करे के पड़ी, नहीं तो जाना हमरा तो सब गुस्सा आई जब गुस्सा। सही देती हैं, लेकिन परि गएन हमहू ललका जीजी पीछे। ए नहीं त बोले बतवाए के जौन ढंग नाई बाटा हमनी के। ए बड़की जीजी, हमहू सिखाई दो दादा, जैसा तू बोलत बतवाती हउ, दूसरे मनई से तो हम घुली मिली नहीं पउते हैं। अरे नाही नाही भौजाई, वतना खासी नाही बाटे जितना तोहरे लोग तारीफी कई डारती है। ए भौजी, कौनो बाती नाही, अब तोहरा दुनो जनी के बरवा बान्ह दीती बाटे, झाड़ दीती है, मेकअप कई दीती है, जवन आवत ही हमरे तवन तो करबे करब ना हमार भौजी। ई ठंडी महीना तोहरा लोग बोलाई है, तोहरे लोग परेशान नहीं होती, हमसे सासत नहीं करित बाटे। तोहरे लोगन का जियरा का, तोहरे लोगन का चाही कि हम भेज दी, भेज दी अपनिया घरे। अरे हमार दादा, यतनी नीक नंद हमरे होती तो बियाहवा ना करतेन। अब बियाहवा करतेन ना तो अपनिया नंदुआई का यहीं बैठाए रहतेन। कहतेन ई नैहरे रह, काहे कि हमार नंद नीक है, हम तोहरे घरे पठइबे नाई आपन हीरा। लेकिन हमारी जौनी है नंदिया दूनो हुए जीरा, वनरे हीरा हुए दादा, हीरा जीरा हुए। सुन लिया, सुन लिया, ये हमरे घमालू के पापा, सुन लिया, हमार भौजैया तोहर बहिनिया मिलके हमार चुगली करत है, हम हीरा नहीं होई, हम जीरा होई। कहो, हमरे घमालू के पापा, हम यतनी बुरी हयन, जतना बुरी अनका लोग हमें बतावती बाटी? स्पीकर पर किया बाटन तोहारी फोनवा, अब बोले दिया हमरे भौजी का, ऐसा नहीं ना बोला नहीं कि जानती नहीं है, हम घरे भरे बनहुआए दे बनहुआए। जाब अपने लड़का लोहरी के लइके अपना टिरियनी के नीचे पहुँच जाबे अब्बे, हाँ नहीं तो। का ना से मिटू नहीं त तुहू अब तक कह दिया हाउ हमरे जियरा का, या नहीं त। या कलुआ के अम्मा, या देख एरियन देख, देख कलुआ वाला टपिया लगा हन, देख नीक लागित बाटा कि नहीं? वैसे लागित त हम हीरा हई, लेकिन तू हमार तारीफी करबू नहीं। किया हीरा लागती बाटा यहाँ चंपा कली? तुम्हें जवन हम कहा हयन, तवन तो तुमसे सुनी नहीं जाती है। आ दूसरे के बात बहुत दन्न से सुनती बाटा, दन्न से। यही कहती बाटा, घर का मुर्गी दाल बराबर। ए भैया, हमार नंदोई, जौन तोहरी मेहरारू है ना, हम्मन का जियब हराम किया हई। अब हम्मन का जियब हराम किया हई, तोहे तो यकीन ना होई, काहे कि तोहरी मेहरारू हुए, तू अपने मेहरारू के बात पे यकीन करबा। ना यकीन हुए तो अपने बहिन से पूछ लियो, कौनी कौनी मेर का यहाँ खेला खेल चुकी हमन का संगरिया। हाँ नंदोई बाबू, सही कहते हमार बड़की जीजी, तोहरी मेहरारू ना यत कह दिया हई, यतना हमन का परेशानी कह के दे दिया हई, जैसा लागत बाटे हमरे इंसान नाई होई, अब हमरे बन गए पुतला, अब हमन के अंदर जान नाई होई गा है, तनिका जान रह नाई गा बाटे, जानिया। ए हमार अर्धांगिनी, अगर तोहरे अंदर जान नाई रह गया बाटे, नाई है, तो लावा हम तोहरे अंदर जान फूक दी, लावा, आवा। ए नंदोई, अपने मेहरारू तनी बार समझाई लिया, कायदा में रहिए तो हमरे घरे फायदा में रहिए। और यहाँ नंदोई, तनिक भर कायदा समझदारी से काम लिहे, ई बौरहियन वाला काम ही हमरे घरे कराए ना, बहुत चटका हूँ का। का हमारी माई ठूस ठूस खाती बाटू, खा भी खाए हु, खा भी की खा भी खाए हु, हाँ? खा भी खाई हुआ का? यहाँ बहिनी देखतिया दिन दहाड़े बाहर आती बाटी कैसे? ढमिली आती है जैसे ढेला और हमरे पता ही ढेला ढेला कई का चिढ़ावती है वो, अपना गिरती है। ना आई होते हैं, तो गिरती है वही लागे बुबुना, बुबुना जाती फूट। का करे कि आई गए अम्मा, का करे कि आई गए? ई जवन हमार मन से अधू है, ई ना हमार साथ दिया थी। आई भौजैया तो हमार जेरा कचुआए हैं, या तो ना हमरे जेरा कच्चा ही नहीं का है ना अम्मा। यह जेरा कहती बाटा, यही चूल्हा में अपन मूड़ा झोंक दी, झोंक। अरे अगर चूल्हा मुड़वा झोंके के बाटा है, तो तुम्हें कष्ट का करे की है? हाँ, हम है नहीं, कहा तो हम झोंक दी, ई लगता झोंक दी, का बच्चा, ई लगता झोंक दी, झोंक दी चूल्हा में तोहार मुड़वा। अरे मोर ततई, अरे हमारी माई, हम कहाँ जाई? झोंक दे, झोंक दे अम्मा, झोंक दे। काहे कि तहीं हम्मै मरबे तबै तो हमरे आत्मा के शांति मिली। नाई, नाई अम्मा, ते आज हमरे संगरी ना भला करी, ते आज हम्मै चूल्ही मा झोंक दे। आज हम मरब, यही लगते हमार वही जाई अंतिम क्रिया। हाँ, नाई त जरी पखी जाब सबका सीधी बात, ना रही बाँस, ना बाजी बाँसुरी। हाँ, नाई तो दादा, ना माई संग के ददई, ना बाप संग के, हमरे माई दादा ना संग सारथी के। भाई है अल्हड़ बाटे मेहरी के गुलाम, हमरे भौजी लोग मारे हम पियाए पियाए जाम। बाप एक ठू बाटे जवन करत है भौजाई के बड़ाई, हम बिटिया रानी होई हम कहाँ जाई। ना नैहरी हमार, ना हमारी है ससुराली, आखिर जाई त जाई, हमसे न करत केहू प्यारी। दुई ठू नंद आई है, आई है करे हमरे घरे उजागर, रोज रोआए रोआए बहिनी भरावती है सागरी। कारण जा करबू बिटिया मारी मारी मुआइब, अब यही दुनिया तुम्हारी ठंडी मा भगाइब। ना देबा एक ठू साली हो, ना देबा एक ठू स्वीटरी, गर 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 कपबू त होई जाबू पोइटरी। आ सासू अम्मा, वाह, का लिरिक्स बनाए बाटे। ए सासू अम्मा, गायिका वायिका बने चाहती रही का पिछला जनमवा मा? गायु ना गाना, नहीं कि मनई कान पकड़ पकड़ भागिहैं, जानी। या हमारी पतोहिया, ते हमारी गनवा त सुनिए, हम ई करनवा किहन त सुनिए, हमारी बिटिया करत रही नाई सुनिए, केतना मधुरी आवाजी मा गावती रही। तहु कोसी, तोरे मर्द कोसी, हमरे मर्द कोसी, हमहू कोसी, अपने नंद कोसी, केहू छोड़ी है, अपने लड़िकन का छोड़ी है, चाहे तोरे लड़िकन का छोड़ी है, चाहे। अरे तो वही लायक की हइये है। ना बोल रे दखिनाही, ना बोले ही कि ना तो मोरियन ताकी ती नहीं है। ताका भी तब हमरा गुस्सा लागी, हमहू अद्दा बद्दा बोला। अद्दा बद्दा जीजी, अरे हमरे मुँह जद्दा बद्दे निकरत या जद्दा बद्दे। काहे कि खाली खाली जेरा जारे हई। है या जानी बाटे निहलकू, या नहीं निहलकू, करिया। या तो हमार जेरा पहिले झारे हैं, अउर तयउर झारती है। झारे हयन कि जारे हयन हमार रनिया? या हमार रनिया, तू कौनी मेर का बोली बोलती हव दादा? देखा हम टपिया लगा हन, नीक लागती है ना? कलुआ के हुआ, कलुआ के लाई के हम लगाई ले हन। अब यहाँ से चला जाते हो ना, तो तोरे लिए बड़ा अच्छा रहती। हाँ, नहीं तो, नहीं तो अब हम वहाँ से जत्ता बद सुनबो, खाली खाली जत्ता बदी। देखत या बहिनी लोग, भैया लोग, बहिन तो बहिन, भाईवा उहे मेरी का बाटे। दुई का दूना मारी का हमरा जिंदगिया का जहन्नुम कई का रखे हैं। खाली हमरा ही नहीं, हमरे जीजू का, हमरे बूढ़ा का, हमरे लड़का जीजी का, और तयौर हमरे ससुरी का, सबका। ई मिला मियाटे हैं, समियाटे हैं। एतना जेरा का कच्चाइन बहिनी, एतना जेरा का कच्चाइन आज तक केहू घर मा नाई भया, और ना केहू घर मा हुई। खाली खाली हमरे घर का मनई ऐसा नहीं है, हैं? केहू एवड़ा बाटा, केहू बेवड़ा बाटा, केहू की नाक नक्शा नाई सही बाटा, केहू थूथुन उतरा रहती बाटा, और त और केहू के बुलाका 24 घंटा बहती रहती है। खाली खाली 24 मेर का है अब हमरे घर में भरा बाटा है, हमरे घर में। हाँ, एक मनई त एक मनई बहिनी, घरा भरी आई भी, हाँ, घरा भरी। सुनती हो ना, सुनती हो ना, ये हमरे घमालू का पापा सुन लिया। ये इज्जत होती है हमारी इज्जत। ई ससुररिया तो ठीक है, नैहरवा से कम से कम एतना बखानत तो नाई है। सुनौता है तो हम्मे नाई सुनाई है, माई दादा के कोस का सुनाई है, भौजाई के सुनाई है। कहिए तोरे माई ई नाई सिखाई, तोर दादा ई नाई सिखाई, तोरी माई का दी, तोर दादा का दी, तोर भौजाई का किहिन, भाईवा का किहिन। कम से कम हम्मे तो नाई कम ना बोलती है, नाई गरियावती है। ए हमार भौजाई, भौजाई हो, अगर ढेर जेरा कचुआया हुआ है ना, तब भेज नहीं देती ससुररिया, भेज दे, हमार माई दादा सोझ कई दी हैं, हमार बहिनी है, जलपटी आई गई ना, तनका लोगन का सोझ कई दी हैं। बहुत टेढ़ बना के कोशिश करती हैं, जलिए बिया सी। या नहीं त, या के बेरी नहीं, हजार बेरी समझाया हन, जा ससुररिया रहो, घर द्वार तोहार हुए, दूसरे की नाई हुए, अपन घर द्वार छोड़ छोड़ अइबू, दूसरे के मोहरा द्वारा प्रभु, त का इज्जत मिली, इज्जत? मेहमानन का खाली दुइया रोज इज्जत मिलत है, तीसरा दिन वनहु से मुँह टेढ़ करे लागत है, मनई देख दिया। का बोल्या? का बोल्या? कंत तुरु का बोल्या तू? अरे तू जवन बोलत हो ना, सोच समझ का बोलत ही नाई हो। यह जेरा कहती बाटा तोहार हम नाक या इठे दी टूटी जाए। बनारू नहीं तय। ये हमरे अम्मा वाली करती, हमरे बाजी वाली करती, हम मर्द हमार हुआ, हमार वाली नहीं करती। कौनी बात का तू मरद हुआ, कौनी बात का? यह जेरा कहती बाटा ना चढ़ी जाई तोरे पजरी पा, आ तूर दी कर कराए तोरी पजरी। भेटाए ना जायो हम भेटाए, नहीं तो ही लगे ना तौराई तौराई मारियन, तो कहे मेहरारू हमारी कया कौरई आ नहीं तो। देख लिया बहिनी, ना माई हमारी है, ना हमारी है दादा, मरदी है हमारी एक ठुआ बाटे आधा। ना हमरे लिए वन के अंदर प्यारी बाटे, ना बाटे हमरे लिए भावना। पता नहीं काहे हमारी माई दादा कराइन हमारी गवना। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ, तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लियत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे एतना जाड़ी लागत बाटे। ठंडी के लिया आपो सब मजा। एतना ठंडी बाटे अबकी ना बहिनी, एतना ठंडी परत है, का बताई। पिछली बरिया एतना ठंडी नाहीं रहा जेतना अबकी परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कइ सकत है, ऊपर वाले कइ दिया नहीं, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब के नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयन, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब, तब बोलब उनहू का नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कइ लिया, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुश रहो, सही रहो, सलामत रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलत रहो। आप सब लोगन का केहू नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा।